न करब। न करबू? तब के? हे देखा, करबू केतना? यही करा, हमें खाली खाए बदे रोटी चाही, जानू? बस, हाँ, जा खाइबू। का मोदी बाबा, इहे कुल करइबा यार? बतावा, चुलिया मुड़वे चाबी दिहिन बूढ़ा। इतनी हरामी नहीं, बतावा, का करे के इतना बड़ा मतलब तकलीफ देत है केहू के। हाथ जोड़ के ये रिक्वेस्ट बा, गैस वैस जिन बंद करावा, बस भगवान नहीं तो आधा तक नई नई दुल्हन खाए बिदा मर जाएंगे, आधा सास तो उन्हें के एकदम जरा ही नहीं है। लकड़ी इन्हन तोड़ के रख दे, एक ठे पतोह बाटी, त खाली उहै घरे में रहि जइहैं। बस खूब मजा आवत रहा है के गैस पे धका धक बनवत रहे। अब मजा आई, अब तो अइसन बाटे कि गैसवो इतना महंगा होइ जात बा, का बताई। धका धक खूब खाना जल्दी जल्दी। कहाँ मम्मी, हमने 7 बजे उठब तबो 8 बजे जब तक जइहें भैया ड्यूटी तब तक ले हम बनाए देब। अब बनाऊ, अब बनइहें पता ही लागी। अब लकड़ी इन्हन कुल जुटाए के रख दे। इतना महंग, दादा रे दादा, इतना महंग गैस होइ गए बाटे। बतावा के का बोल जात है भराई। ई तो लागत बा सरकार जनवा मारी नाई का। कैसे दुनिया के पेड़ पालव रहत रहा, दुनिया के बाग बगीचा रहत रहा, अब तो उहौ ना बाटे, कुल कटवाए पिटवाए दिहे हैं लोग। और कहाँ से आई कुल लकड़ी इन्हन, कहाँ से होई? और इतना ना, एक ठे पतोह हइन कहे, "हे हो दुलहिन, जाई एक ठे पड़िया लाई पाल लेई।" तो कहा, "मम्मी, हम नहीं करेंगे, हम नहीं करेंगे।" मत करा, जा, जिन करा। अब आपन हाथ गोड़ लगाए के बनाऊ, गदहा के नानी हो, अम्मा के लगे जिन आऊ। अब तक खूब छानू फूकू। जे लकड़ी तोड़ दिहे है के, अबहीं तक घरे में से निकरी नाय, का जानी कहाँ है। आ हटा, तनी बैठ ले। अरे राम रे राम, उ त करिहाई में इतना पीरा बा, इतना पीरा, करिहाई पिरात बा। का बताई रे दादा। हे भगवान, अरे भगवान, कहिया तक दिन निभइबा प्रभु। करत हऊ, आवा है लकड़िया लाई जा, अदकी गैस ना भराई। अदकी कहे हैं ना मालिक कि लकड़ी की व्यवस्था कइला। का जानी का अम्मा चिल्लात है, हमरे समझ में ना आवत बा। चली देखी का बोलावत है। इनकर त और अपना त अपना बेहबल भरे हैं, दूसरा बेहबल कर रहे हैं। तनी है कहीं ना बहिनी, तनी हो कहीं ना बहिनी, है कहीं ना बा। अपना त अपना बेकार भरे हैं और दूसरा बढ़वा रही है। चली तब फाटे लगी उनकर त। चली आऊ तू, बहु आऊ तू, केतना लाली लिपस्टिक लगाइबू, या केहू देखे वाला ना, भतार परदेस बा, केहू देखी ना। आई बात समझ में आवे, आवे। का अम्मा, का कहत हऊ हो? नहीं हो, जानत हू, गैस इतना का बोल, लड़ाई छिड़ी बा जानू, दुनिया भर के लड़ाई होत बा, बड़ी लड़ाई छिड़ी बा। आ जानत हू, का बोल जाता, तोहरे बाबूजी फोन कर रहेन है के, कहत रहेन है के, तनी गैस बचाए के रखत जा, कहत रहेन है के कि पैसा अब इतने जल्दी ना दे पाइब, का बोल जात है के, लड़ाई छिड़ी बा। और वहाँ दुबई वाले जानत हू, इतना परेशान हैं कि पूछा जिन। और जब तक लड़ाई छिड़ी बा, तब तक देख ला, गैस के इतना महंगाई, इतना महंगाई होई के बाटे। कहत रहेन है के तनी आज अरे, उ त अम्मा, हम देखत हई नेटा पे, देखत हई, लेकिन हम कैसे खाना बनाई चूल्हे पे? मार हथवा करिया होई जाई बर्तनवा मारे चूल्हे पर के। अब चला, जब तक गैस ना भराई, तब तक तू बनाई दू ना। अरे का दुलहिन, यही खातिर हम तोहे बियाह के लेके चला, कबहो काल बना देबो। अब रोज बनाई तो जानो कि हमार जेठनियन हई, आ हमार का बोलते एक ठे देवरान बा, देखिहैं काव कहिहैं, इहे कहिहैं हो। अम्मा हो, ऐसे देवरान जेठान के अटीदारी पटीदारी के लेके ना चले चाही जानू। अगर तू करबू अपने बेटवा पतोह बिदा करबू, ओन करिहैं अपने बेटवा पतोह बिदा करिहैं, ओन आपन आग मत बनइहैं, तू आपन आग मत बनइबू। अगर जैसे अगर हम नाय बनावत है, बनाई देबू, कुछ होई न जाई। अरे तो रोज रोज हम बनाई देवा करब, खाली आगी धराई दू और उ अरे हे, हम कहत रहे है के दू तीन बोरा कोयला मंगाई ले, भट्ठी बनैबी भट्ठी पे। ए अम्मा, आग लागे जाके भट्ठिया तो मोर सुलगावे ना यार, कैसे बनाई हो? धुआं भक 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 फेंकत है, जैसे लागत प्रदूषण फैलत बाटे। हाँ, ओकर धुआं तो ठीक ना होते, लेकिन जानत हूँ जिनकर अहे दे इतना लकड़ी बा, यहीं धई देत है, आई सझा उठा ले जाई ने। और सुन, अब्बे तो कहबी हमरे चूल्हियो ना बनवे आवत है अम्मा। हैं? चल अच्छा, चार ठे ईंटा लइ ले, दू ठे लइ ले, दू ठे। अरे तो तोहार कहाँ काम, मतलब अम्मा हम ईंटा ढोई, बतावा, साड़ी कपड़ा कुल चूड़ी उड़ी खराब होइ जाए। अरे मोरे राम हो राम, अरे चार ठे ईंटा ले चल, चूल्हा बनाइ देउ, 4 दिन सूखे में लागी। आई बात समझ, 4 दिन लागी सूखे में, अउ एक्कै हफ्ता चलबो करी गैसवो, नाहीं त बनाऊ धकाधक खाना। हाँ, बनाऊ, हम बनाई बनाई ना, तोहई बनाइबू, देखत है एकदम मार लाइन लाग बा गैस के, जानू कि नाहीं, एकदम गैसवा ही ना मिलत बा हमका। हाँ? अरे बंद कई देइहैं, देख लू सरकार कुछ दिन में ना गैसवा बंद कई देई। लागत बा उहे पुराना जमाना आइ जाए, फिर चूल्ही बनावे बिदा और सब गाय गोरू हेरे लागे राखे बिदा, हमें लागत बा अम्मा वैसे। त एतना गोरू बछरू सब राखत रहा, मारेन मोदी सरकार उहउ छोड़ुआ छोड़ाइ देहेन। अब केउ हम चलत हई अम्मा, लइके आवा जानू। ऐसे अम्मा अब गर्मी के दिन आवत बा ना, बड़ा प्रॉब्लम होई खाना बनावे में, यही बाहर में जोड़ू चूल्हा जानू। हाँ, यही बाहर में जोड़ देत हई। अउ आई दुइये सास पतोह त हई, ओन बटबई ना करेन। अउ ओनहू तोरो मालिक ना हन, हमरो ना हन। आए कुछ मोट रोटी साग बन जाई, तब वो खाए के पेट दबाई के सुति जावा जाए। हाँ, तब का। के साग फाग खाए, हम अपने बिदा मैगी बनाए लेवा करब, चाहे पास्ता, तू अपने बिदा साग बनाए लेवा। तू तो बड़की माई हइये हऊ, तोहार जीभ इतनी बड़ी, इतना लंबा, आ हमार मन मन ना बाटे। अरे माता जा, हम साग खाबे अब। अरे तो इहो कहा कि अम्मा हो मैगी बनाई, तूहू खाई लू, हमहू खाई लू। आ कहत हऊ अम्मा, का बोल देते, मैगी हम बनाई ले। हाँ, अच्छा, एकदम चटोरे, एकदम चटोरे बाटी का नहीं। अब जानत हो हम नए जमाने खाए, तू पुराने जमाने बहुरिया। तब बतावा हम का कही थे, कैसे साग रोटी हमसे ना खवात भैया। आए हमारा पहला उठी। तोहसे तो पता न कैसे दाल बिना छौके ओल्हाई जात है। काबू लाव एक लोटा पी ले, घस से पी घटाई देबू, लोटा बगले कई देबू। हमसे दाल साल पियात ना। प्लीज, नहीं आप अरे प्लीज, प्लीज कह के त हमार मनई तू जीत लेतू, लेकिन एक बात बताई देत हई, हमार भाई पटीदार नाक न काटे। केहू ई जाने ना, ना। अरे अम्मा, हम ऐसे कहीं जोड़ देब टेप मार के, तू टेंशन जिन ले, कैसे कटिहैं। आए हो, हम चलत है, आवा फट दे। बतावा, लइके उल्टे समझावा, तौ तैसे, सीधे समझावा, तौ तैसे। आ जाए दा बहिन, का बोलते, ओकरे बुद्धि ना होई जाई बुद्धि। अरे राम रे राम। चली। हमार अम्मा ना बहुत हरामी है। काऊ कही चला, वैसे बूढ़ पुरनिया है, करत रहत ही, कौनो बात ना है। लेकिन हमें कहीं दुलहिन जोड़ दे ईंटवा, अब पता न कहाँ चली गई। जोड़त है, चलते यही खाना बनावे, कैसे जोड़ी, कैसे जोड़ी, पता न कहाँ गई। ऐसे जोड़त है, यही धई दे, भगलो बरत रही ऐसे। लेकिन लकड़िया कौनी ओर से लगाई? रामा रे रामा, गाड़ दियो खंभा, ई का? ई का करत हऊ हो? देखा अम्मा, चूल्हा सही बाटे ने? ई चूल्हा हो कि का बोलत हो? देखा अम्मा, चूल्हा सही बा, यहीं भदेलिया रख दे, यहीं भगोनवा। अरे तू तो जैसे बनाए देहु महामाई के मंदिर, ऐसे बनत हो दुलहिन। अब का जानी त आग लगा जाए, कैसे बनत है? अरे तोहार माई वही जोड़े ना बतात रही है के कि कैसे चूल्हा जोड़त माता है। तो हाँ है। अब तू बताऊ हो जोड़े, अपने कहे के चली गऊ है। अरे तो हम खाली कहे है बच्चा हो लाई के ईटा उटा धई दे बनाई दे, तो जोड़त हऊ है तोहार गुना देखत है, ऐसे ना बनत, देखा ध्यान दे। हमरे जमाने में अम्मा जानत हू गैस चलई लाग रहा। अरे ते अब गैसवा त निपुरत बा। इहे त कमी करेन है मोदी बाबा, इहे त कमी करत हैं। एक दाएं बताओ सुविधा देई के, अब एक दाएं एकदम लूटत हैं। कैसे जियब अम्मा हमने, कैसे जियब बतावा, कैसे बनाई खनवा? जैसे मोदी और योगी जियई हैं वैसे जियब, सरकार तो उन्हीं लोग बाटेन ने। अरे मोदी काका हो, गैसवा जिन बंद करा हो। हे मोदी काका। अम्मा हो, बिना गैसे के हम कैसे बनाई खाना? हम बनाई बनाई ना, तोहई जोड़ा, हमसे जोड़ाई उड़ाई ने। हाँ, देखा, अगर जैसे हम बाई चांस मर ओरी गए, एक तो हमरे बीपी तेज होत है, कम होत है, अगर बाई चांस हम मर गए, सीखे रहबू, तबे न ठीक रही। रोए से काम ना चलत जानू, मेहनत करे से फल मिलत है। मेहनत करा, देखा, ऐसे रखता, ऐसे देखा, कई ईटा भाई, एक, दुई, इधर से एक, दुई, कई चार ईटा भाई ने। अब बताई, लागत बा 12 बजे आज खानवा मिली, के कहे नाश्ता बनावे के। एकदम जीव उबियाई बा। हम तो सोचत हई कैसे धराई अगिया चुलिया में, समझ में ना आवत बा। हला दुलहिन, यही पे बनाऊ। काला जौन बर्तन करिया बा ना, वही करिया करू। और जौन उज्जर उज्जर बा ना, ओके उठाए के हम बनाई बनाई ना, अम्मा अपन बनावा। न बनैबू? हम कैसे बनाई? हमरे ना आवत बनावे तो। बनावा, हम जात है, जानू नाई। अरे बनवा, काहे ना बनैबू? सिखबू पढ़बू तब न सिखे पढ़े आई। अरे तो लगाओ तू काहे ना, ये देखत है अखिया से ने। अब हम आग लगाई त कहबू कराही में तेल डाला, फिर कहबू अम्मा हो मसलवा डाल के कौर द, फिर कहबू पनिया डाल द, फिर कहबू मोटकी रोटिया बनाई द। इतना हम ना करब। आई बात समझ से? हमहू ना करब, जा। का कहू है? हमहू ना करब। ना करबू? तब के? हे देखा, करबू केतना? यही करा, हमें खाली खाए बदे रोटी चाही, जानू? बस, हाँ, जा खाइबू। का मोदी बाबा, इहे कुल करइबा यार? बतावा, चुल्हिया मुड़वे चाबी दिहिन बूढ़ा। इतनी हरामी नहीं, बतावा, का करे के इतना बड़ा मतलब तकलीफ देत है केहू के। हाथ जोड़ के ये रिक्वेस्ट बा, गैस वैस जिन बंद करावा, बस भगवान, नहीं तो आधा तक नई नई दुल्हन खाए बिदा मर जाएंगे, आधा सास तक उन्हें के एकदम जरा ही नहीं है।